जिज्जी। ललका जिज्जी, एक बात कही तुमसे, बुरा न मानो तो हम कहि जरूर दी। हमार मन कहत है बहुत जोर कहे के, यही जान लियो। कवन बात यार है दखिनाही, पेट में धरे बैठी है? अरे बताओ, बताओ बहिनी बताओ, हमरा सुने के बहुत जल्दी, बहुत व्याकुल है कनवा। बताओ कस बात यार? अरे ललका जिज्जी, का बताई हम तुमसे, वही जौन बड़की जिज्जी सौतिनिया आई है, सौतिनिया जब से आई है यही जान लिया ललका जिज्जी, तब से यही जान लिया कि घर के पिछोरा पिछोरा हगी हग के मूती मूत के मारे नरक मचा देहे नरक। नकुना ना दई जात ललका जिज्जी, जान लियो। आ चार दिन बाद वही में धान लगावे के बाद, ये जान लिया कि गोड़ यक्का दिन में सर जाए, हम यक्का घंटा के हल जावा जे। ये सब बितिपात मचाई बा, भतार काटी आई बा जब से। बतिया तो दखिनाही एकदम सही कहत हस। अपना तो हगबे मूतब का दुइ ठी लड़िका लइके आई हैं। वो मारे हैं एकदम से हमका दहकच्चर मचाए हैं। आ नंदिया वो दुइ ठवर लइके चली आई बाटी। दुइ ठवर वनका, दुइ ठवर वनका, चार गेदहरा होइ गए। यही जान लिया चार लेरुआ मारे हैं, बितिपात मचाए हैं। जानती है दखिनहा, मुला नंदिया तो जवन गति है ऐसा ही तक हम काव न बताई। यस गति है उनके नंदियउ के। खाना बनावे, मांजे, सैते, कपड़ा लत्ता धोवे, छांटे, भुनन भुनन केहे रहा थी। अब का करे, ऐसे कहाँ आपन मारी। देखत ह भैया बहिनी हरा, देखत ह, ये तो हमरे देवरानी नहीं है। भाई कहे वाला, उछिन्नी काटे बनवरिया केहे बाय, तो काहे न कहे उनका, कहिए तो हइये। बतावा, हमार सौतिनियउ, वही सौतिनियउ, हमरे मुँहे पे हमें केहू सौतिनिया, सौतिनिया का कहे, हमरे गुस्सा नाहीं लागत। हमरे तो गुस्सा बहुत जोर लागत है, जान लिया। हमरे रहते हुए उछिन्नी काटा हम बनवरिया सौतिन ले आवा, हमरी ताई सौतिन। तबे तब आज देवरानिन हमार कहा थी बड़की जिज्जी के सौतिनिया वही, सौतिनिया, नहीं तो का करे के कहती। बियरन कतरे नाहीं चलती यहाँ ते दुई न जनी। ये गाथा गावे चलती हैं, गाथा। देखत हम मेहरारू लखत हैं यारी बगल से कि केकै सौतिन यार बहिनी के लावा बा, कि यार मेहरारू लावा बा। चार मनई सुने हुए कहें कि हाँ, हे, यही मोटकी मेहरारू के आठ सौतिन यही बा, सौतिन। चार मनई देखे वो कहें, ये मन से 2 लाख दूसर मेहरारू राख ले बा। बतावा, बहिनी हमार तनी बदनामी करती है दू जनी। देवरान रहुए हमार दुश्मन यही है। बोला कहा नहीं ना, पटैतिन कबो नीक रही कि आजे रही, तो कब जल्दी जौन आ गटई काट लिए, कोनो पता ना रहता है। वही मका यही है दुई जनी, जानी बहिनी, यस यहाँ है। अब हमही ना साथ दी, तो दुई जनी का आँख निकल आवे, गट्टा हो जाए। तरह तरह दिन बीत जात, साल साल, दो दो साल, मनसेधू फोन नहीं करते कबू। का जानी केकर बाल पे उलरी जाती हैं। हमारे तो कहते हैं सौतिन राखे बा, हमका बताते हैं बड़की जिज्जी के सौतिनिया, वही सौतिनिया, अपन मनसेधू पता नहीं का करत है। कहीं वो तो ना राख ले बा परदेसवा में। हमारा भाई जाहिर आएगा, इनका सबका याद भाई ढकिया। ऐसे हमका कहे भी ना दोबारा नहीं आए। घबरा ना, कहे रहा बहिनी, कहे रहा हमारा समय है, छुआड़ा बनाए का जान लियो। जौन हमका तू ताना मारत दिया का हमरे मुँहे पे तुम्हें सब जनी का कहे का रहा है। हाँ? अरे बड़की जिज्जी, यस काहे कहत है दादा? का भा बड़की जिज्जी, हम तो तुमको कुछ कहबो ना भयन। आय बड़की जिज्जी, काहे हमसे गुस्सा आ गई बहिनी? का कहबू जुल्फा, हाँ? का कहबू? है तार काटा नहीं के। काहे बिना दुबारा नहीं मुँह बा कहे वाला कि कहबे करबू? मुँहे मुँह मारे जाए, कहे बनारसी जूता आए परत है। ताना उताना मारत चली चलती हैं। धान लगावे जाते हैं, जाते हैं, हमका तो छुरी भोंके हमरी। हैं? बियरन कतरे चलती है, कि हुआँ छुरी भोंके चलती है हमरे पेटवा में। दू जनी। बतावत यहाँ का कहे तही। कहे वही निहा दिया है, फटाफट मारे जाए, कहे बनारसी जूता आए परता है। कहाँ तुमका बहिनी मारत है? कहे जाते हैं, कहते हैं, हम का कहते दादा? कहाँ तू कहा तू? तू कहाँ ही ना जा तू? का कहबू? दू जनी। आई जा बड़की जिज्जी गजब तू चिढ़ गयो। उहो जान सौतिनिया, सौतिनिया कहे ना, बड़की जिज्जी के सौतिनिया वही। आई बड़की जिज्जी तो हाथ सवत यही तो तू और का कही वन का भला? सौतिनिया तो वही वै। आय बड़की जिज्जी, काहे ऐसे गुस्सा आ गए? हम जाने ना बड़की जिज्जी, तू इतना गुस्सा आ जाब नहीं ना मैं कही था। हम तो ये कहा था जब से बड़की जिज्जी का सौतिनिया हुआ है, तब से मारे बाटी अगवार पिछवार गंधवा के बहा दे है बाटी। कहूँ मजाल है ना कि चला जाए नंगे गोड़ी बिना चप्पल लेकर जाए वाला ना है ना कहूँ अगवारी पिछवारी। यस बाटी पर। अरे तो हमार सवत यही तथी माया के लाई लिया गोहरावा कि बड़की जिज्जी के सवत ही आई है, सवत। बनवरिया उछिन्नी काटा सवत लावा बाय हमारी ताई। हमार जीव ना जारू, एका जान लियो ना, ये पिढ़ावा से मार के पर खपड़िया फुअर डारा फुअर दू जनी के। एका बता दे तो है अब, तार काटियो नहीं के, बियरन उचारे चलती है कि कबुआ धन कढ़े चलती है, हैं? कबुआ धन कढ़े चलती है, तू दोनों माई। भतार काटी, अब्बा मारा पीड़ा पे फोड़ डाल, एक एक जनी खपड़ी हम। हमरे न मुँहे पे कहिहैं, तो हमें खराब ही ना लागे, हम कुछ बोलब ना इनका सब जनी का। बताओ, गाँव देश तो जौन कहे कहबे करे, ऐसना होत तो बनवारी दूसर मेहरारू लौते। बताओ, हम खराब है, तब बताओ, छिन्नी काटा मेहरारू ले आई, ओका ना खाना पूछत रहे, ना पानी पूछत रहे, जिंदगी में कबो कोनो ओकर सेवा किहे यही, तब तो हमसे अघाते ना रहा, ये तो दूसरी ले आवा, तो कबो कुछ कहे ना है ना, ये तो मनई सोचत हुए, वैसे तू सब जनी तरह के बोलिए बाय, बड़ी नीक से। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हमका माफ कर दिया बड़की जिज्जी। काहे इतने जोर जोर बोलत या दादा? ऐसे ना बोला बड़की जिज्जी हमका। हम ना कहबे आज से कुछ बड़की जिज्जी तुहैं। हमसे गलती होइ गई। ये दखिनाही भतार काटी बतिया खोद दीस बड़की जिज्जी। का करी? नहीं तो हम कुछ ना कहित बड़की जिज्जी। हम चली चली चुपाई मार के तोरे सथवा। माफ कर दिया बड़की जिज्जी। अब ना कहबे बड़की जिज्जी हम तोका। हाँ बड़की जिज्जी, हमहू ना कहबे, गलती होइ गया बड़की जिज्जी, हम ना जानेन बड़की जिज्जी कि उतना चिढ़ जाबू। तो उनका सौतिनिया कह दिया बड़की जिज्जी, सौतिनिया ही तो। बड़की जिज्जी, हमका माफ कर दिया बड़की जिज्जी, हम ना जाने इतना तू जरी जाबू, इतना तू गुस्सा आ जाबू। माफ कर दिया बड़की जिज्जी, अब आज के बाद कुछ ना कहबे हम तुम्हें। काहे का ना कहबू, कहतू ना दू जनी, जरे जवन पावा तवन तवन कहि डारा, का करे के बाय तुम्हें दू जनी का? एक जौन है बकतही है तो करे के बाय, इधर उधर गाला दाही करा, और का करबू तू? अब ना कहबे बड़की जिज्जी, अब ना कहबे बड़की जिज्जी, कहत हो तोरे गोड़े फाट परी बड़की जिज्जी, ना कहबे बड़की जिज्जी कुछ, तू गुस्सिया जात हो बड़की जिज्जी, तो यही जान लिया हम बहुत उदास होइ जाई थी, हमार जियरा बड़ा छोट होइ जात बड़की जिज्जी, हमसे ना रिसिया बड़की जिज्जी, ना रिसिया। हे हमार बड़की जिज्जी, काहे इतना रिसियानिया दादा? का भा बड़की जिज्जी, इतनी तो लगहर बतिया नहीं बोलन बड़की जिज्जी, ना बड़की जिज्जी हमसे रिसिया। अच्छा चला, नकुना ना छिरकत चला, चला चुपाई मार के बेनिया का तरह, तो नकुना छिरकत चला, तो सब जनी बहुत नकुना छिरके लागी, जान गयो कि नाय? या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हे देखा त केतरा जोर करिया बदरी छाई लिहिस। हो देखा बड़की जिज्जी, लागत है ई तो अंधियार हुआ चलावत है, अंधियार। इतने जोर हम कही ता भगवानवा चढ़ाबाय। बे मारे पानी के आज बरस के मारे भर दे बहिया ना आएगा तो कहू। बड़की जिज्जी भाग चला घरे का। हाँ बड़की जिज्जी सही कहती है ललका जिज्जी। मारे देखत हा पानी चढ़ी आवा, ए पानी में भीज जावा जे तही जान ले जड़ा जावा जे बड़की जिज्जी। आ चला भाग चला जा घरे, पानी निमुस जाए तो वही लागे आवा जाई। जानी बड़की जिज्जी, तू भतार काटियो, तोहार सबके टहल करे के नाय मन कहत है कि तोहार सबके टहल करे के मन कहे। बस वही घर में चला बैठे बैठे पानी के नस काढ़ा। जानत यहाँ केहू के सहारा नाय ना, केहू के सहारा नाय ना कौनो चीज के, कि केहू के कौनो चीज के सहारा हुए, ना घरे के ना बहिरे के। जानियो, तबो नाही तो सबका समझ में आवत कि अपने मरे सरग देखे के बाय। बूढ़ा बुढ़ऊ देखत यहाँ बुढ़ाई गए, सो सबसे सपरत नाही। तबो ना समझ में आवत कि चली भीज भाज के कौनो खान लगा ली धान, छुट्टी पाई जाई। बतावत यहाँ चला भाग चला घरे, नहीं भीज जावा जाए, जड़ाई जावा जाए। इनका का जानी कहाँ बूढ़ा आवत है। भगवान चढ़ गए, गरजे तड़पे लागे, तो मार डराई गई। ई ना जानती जे गरजा हो कबो बरसा नहीं। जा गरजी है ना चाहे बरसी जाए, लेकिन जो गरजे तो बरसे ना। अब देखो कैसे आंधी आई, उड़ाए दे सारा बादर। ई जौन करिया करिया छाए बाय ना, ई सब उड़ जाए, दूरी कहूँ जाके बरसे। हमरे तो देश में बरसबे न करे, जानियो, जहाँ पानी के काम बा। तो सब जने ऐसे डराने रहत हो। ए रे ललकी, एक ठी बतिया पूछी बतौबी हमका? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, पूछा बतौबे काहे? अरे, उहे कहत ही, तू सब दुइनो मिलस पूछत ही, एक मिलस ना है। तोर भैया फोन ओन के रहे, तोर अम्मा, अम्मा की ना है? पंचमिया कक्को मिली नैहर वैहर जाबी कि ना जाबी? का बताई बड़की जिज्जी, यही जान लिया कि धनवे नहीं लगाए होत है, अब लगा के छुट्टी पावा जाए, तो निरुआही भदर आए जाए। अब का करी, अब जस कहा वैसे करी, पठौबू तो चलिन जाबे, ना पठौबू तो ना जाबे। अब का हुआ, अपने मन का यही चली जाबे। अब बूढ़ा बूढ़ा उसका आबे, तो वह कहिए नहीं जाबे। अब तुहू सुनत हो, तो तुहू बरबराए लागत बड़की जिज्जी, यही हमार कौनो भाई विचार ना है ना। कान कानी बड़की जिज्जी जाए कि ना जाए, अब भाई हम ही जाए लागी, क्या कहीं हम नैहरे ना जाते, तो तू आ नहीं है। एक ताई हम ना तैयार है बड़की जिज्जी, भाई नैहरे वैहरे जाए का। अब तू जाबू तो फिर हमहू जाब, नहीं तो ना जाब। जानी बड़की जिज्जी, तार काटा नहीं के। का हमार कौनो गांठ जोरी बा, हमारे साथे जाबू, नहीं तो ना जाबू। आ जा तू ना अपन नैहरवा तू घूम आओ, हम जाबे करबे। हमार मैसा ना मन कहत है जाए का, जो है निहा दिया, आपन घर बेकार होइ जात है, तो नैहर सासुर ना नीक लागत बहिनी हो, जानिउ। जब वही निहा दिया, आज लायकदार मनसेधू होत है, तो सब कुल अच्छा लगता है। नैहर, सासुर, महतारी, बाप, भाई, भौजाई, सब नीक लागत है। आ देखत या बनवरिया, उ छिन्नी काटा काव के हे बाय, अबे हुआँ जाई, हुआँ वैसे केहू कह दिए, कुछ ताना मेहना मार दिए, तो का करी, मुँह तो बन जाए हमार बहिनी। तो ऐसे हमार मन ना कहता। आ जा तू दू जनी घूमी आवा, हम जाब ना नैहरे, जानी। तुहूँ बड़की जिज्जी, ताना मारे का नैहरवे छोड़ देबू? भैया भौजी का घरे छोड़ देबू, अम्मा बाबू का? के काव कहे? के कहे मनसेधू आज के जमाना में नीक है? जे बोले, वो का कह दीन जाए कि का तहार बड़ा नीक है। ना राखे बा तब तो 18 जनी से बतलात है। हमार तो राख ले बा, जाहिर कह दी, तोहार सबका चुप्पी चुप्पी बतलात है। कि काव कहे बड़की जिज्जी, केहू कुछू ना कहे। आ चल तू ना मारे डर के, मारे शर्म के तू नैहर न जाबू, हैं? काव करी रे ललकी दखिनाही, काव करी हम भला? तहीं बताओ, बताओ अब केहू कह दिए कुछू ऐसे कि देखा ये ऐसे बाटी मेहरारू, इनका मनसेधू दूसर मेहरारू लाके राख लिहिस। ये का जानी कौने बल पे हुआँ रहत हैं, कैसे रहत हैं, कैसे ना। अरे जौन है, मनई के मुँहे बहुत कुछ बहिनी निकसे लागत, जानिउ, ऊँच नीच बहुत कुछ मनई कहे लाग। ये का जानी कहे हमार मने नहीं कहता नैहरवे जाए। जा तू दू जनी घूमी आ। जा फिर बड़की जिज्जी, जब तू ना नैहरे जाबू, तब हमहू ललका जिज्जी ना जाब, जा। जब तूहू ना जाबू, तो हमहू नैहरे जाब ना, एका जान लिहू बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, दखिनाही सही कहती है, हमहू ना जाब नैहरे, एका जान लिहू। का करे के जाबू तू दू जनी? ना जा, हमरे पांजर पकड़े रहू, जायू ना नैहरे तू। हम ना जाब तो तूहू दू जनी ना जायू, अच्छा? चला ठीक है, अपने घरे लावा जाए, यहीं बनावा खावा जाए, ना जायू नैहरे। तार काटियो नहीं के, का करे के जाबू? भैया आवै चाहे जाई हो सवनवा मा, ना जइबै ननदी। भैया आवै चाहे जाई हो सवनवा मा, ना जइबै ननदी। भैया आवै चाहे जाई।